रुका, दादा रुका, पहले देख ले, एमा का लिखा बा, पढ़ा पहले। हम ना पढ़ पाइबे। ना पढ़ पउते? केवल महिलाओं के लिए। हाँ, एक जने दादा बाटेन, हमहू बहरे कइ देहन। रुक जा, बुलावत है। ए दादा, दादा हो, ए दादा, वाह देखा, वाह देखा, वाह, फेशियल होत बा। आओ तो, आओ। प्रधान। एगो लेके आओ। या देखा। अरे तोका अंदर कहे रहे मत आ, का बाहर, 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 बाहर। सुन, सुन, पहले सुन, शांत रहो। तू के है भैया? तई का बात है रे? कुछ ना भैया, ऐसे आए रहे, पार्लर में थोड़ के काम रहा। हाँ। काम रहा है? हाँ। प्रधान, मार, मार। अरे भैया, काहे के मारा था? पूरा खर्चवा तो हमारे नहीं का झेलत ही। तू झेलता है? हाँ। हम का करते ही? घंटा बोलते ही का? अरे का बताई, बहुत झेलत ही कुछ। का ई सारी झेलत बा? बहिन उनके सारे, तू का झेलता है? कहीं बुलाई से? ओ, हम कह रहे थे कि जाए काम रहने, आवत रहन, हम कहे आवत चली, हम तू। हाँ, सही कहा, ये सही कहने, लेकिन तू सब हमें मारा था, बहुत गलत काम करता, जान ले। का करी, मारा। केहू के साथे आदमी अच्छा काम कर दे, तू सब मारा था। अरे, तू करे जा बैठा, हम तोहार करी सब। ए, सर, चलिए, सर। ए बे, हमरे दुकान में हमसे कागज बात करे, ठीक है? तू बैठा हो, हमार कस्टमर आ गया, तू सब भड़का बैठा। अरे भैया, इनका तो भैया है? हाँ, भैया है। अरे बाप रे बाप, हमका कम ताजी कमन रहा था, तू फिर लंगुड़वा जो ना। अरे का ये सब गावा जाता सारे? अरे यार, गाना गाए के अपना दिल बहलाए के आदमी के टाइम पास हो गया उनकर सबे का। सारे आज के बाद यहाँ क्यों दिखाई ना चाहिए? के कहे के ना दिखाई यार, तोरे कहे के ना दिखाई का? ए। ये का बाटी गावा था सारे? अरे यार, फेशियल सिलवट पर लोढ़ा थोड़ा। अरे यार, फेशियल करत ही आदमी के दिल बहलावा जाता। अच्छा, लड़की पर दिल बहलावा, मारा सारे तब का कंबल फाड़ी। दुखी है, फेशियल करी का यार?